खास बात ही रही कि अदालत ने कहा है इसके, झूठी गवाही देवे वाले के फिर मुकदमा चलावे का आदेश दे देबा। सबसे बड़ी चीज, बहुत बड़ा नजीर आई कि जे झूठ गवाही देहे बा बम कांड, ओकरे ऊपर पहले कहीं आदेश दे देबा कि इनके ऊपर जौन बाटे चलावा मुकदमा। फैसला न्याय व्यवस्था मजबूत संदेश देहे आई, आम जन में चर्चा भय बा यह बात के लइके। मेडिकल कॉलेज में अनियमितता के आरोप लगा है और केहू ना, सदर विधायक राज बाबू उपाध्याय जौन है, जिलाधिकारी से लइके ऊपर तक एकदम लेटर भेज देहे हैं कि गड़बड़ी का आरोप लगाए हैं कि पे ज्यादा से ज्यादा जांच होए। बतावा जात बा कि बिना अनुमति डॉक्टर और स्टाफ हटावा गा है और वित्तीय गड़बड़ी भय बा, हमें विधायक जी जोड़ देहे हैं कि वित्तीय गड़बड़ी भय बा, पूरा मामला के जांच के मांग होए के चाहिए। अगर जांच में आरोप सही निकले तो बड़ा एक्शन होए। ये ऐसा लागत बा कि बहुत बड़ा एक्शन होए। ये आप सब देखत हैं अवधी तक पे टाइम पर लाइव ही, हमारे सहयोगी संस्थान डीडी न्यूज डिजिटल पर लाइव होबे, लेकिन 10 सेकंड बाद होबे, लेकिन मेन आज हम वहीं अवधी तक से लाइव भाई। 25,000 के इनामी बदमाश गिरफ्तार भा है, बंधुआ कला पुलिस गिरफ्तार के बाद सफलता मिली है। 25,000 के इनामी गैंगस्टर आखिरकार गिरफ्तार भा है। पुलिस के मुताबिक ये आरोपी काफी दिन से फरार रहा और आपराधिक मामले में वांछित रहा, जौन पुलिस पकड़ी से भेज दी। जौन सबसे बड़ी 10वीं खबर है सुल्तानपुर के, आईपीएल के साथ सट्टा कारोबार फिर तेज करौंदी म भा है। सूत्र बतावत हैं कि सट्टेबाजी खेल तेज होई के बाटे। सूत्र बतावत हैं कि रोज लाखन के खेल होत बा। सवाल उठत बा, आखिर केकरे साह पे ई अवैध कारोबार फल फूल रहा बा? नई चौकी इंचार्ज के सख्ती के बावजूद अबहीं तक बड़ी कार्रवाई ना हो पाए। लोग पूछत हैं, कार्रवाई कब होई? का ई दिखावा चलत बा? तो भैया, ई है, तो हम ई कंक्लूजन जौन हम अपनी तरफ से कुछ हम बताए सके, तो हम यह सुल्तानपुर वाली बताए दी। फिर के बाद उत्तर प्रदेश की जौन टॉप 10 खबर है, ओका बतावत ही। तो ई सब जौन सुल्तानपुर में आसपास में पूरा समाचार बा, जहाँ एक तरफ विकास का काम हो रहा है, वहीं दूसरी तरफ अपराध और भ्रष्टाचार में चिंता बढ़ाई दे रहा है। अब देखे वाली बात यह है कि प्रशासन और सरकार मुद्दन पर कितना तेज से कार्रवाई करे। आप सब ई जौन अवधी तक के समाचार बा, अवधी समाचार बा, अवधी तक बा, ये हमरे सबके एक बना रहे, खबर आप तक पहुंचावत रहब सच्चाई और जिम्मेदारी के साथ। तो अब हम थोड़ के बतावे चलते ही आप जौन उत्तर प्रदेश के टॉप खबर है 10 ठो, ओका बताए दी आप सबका। मेरठ में आतंकी गिरफ्तार भा है। मेरठ में पुलिस और सुरक्षा एजेंसी का बड़ा सफल ऑपरेशन में पाकिस्तान से जुड़ा चार संदिग्ध आतंकी गिरफ्तार कइ लिया है। उनसे पूछताछ पुलिस जारी किहे बा। अब बड़ा नेटवर्क का खुलासा हो सकत बा, ऐसा अंदेशा है। और नंबर दूसरी खबर जौन उत्तर प्रदेश के है, वो है कानपुर में किडनी रैकेट बहुत हावी भा है। कानपुर में बड़ा खुलासा भा है। किडनी ट्रांसप्लांट के नाम पर अवैध कारोबार चलत बा। एमे डॉक्टर और ओटी टेक्नीशियन तक शामिल भा हैं और निकरा हैं, जांच चलती बा।